नाई करे क है, या थोड़ा गोहुआ बचा है, हमहू पीस पास डारी, ओकरे बाद में सब खाए पिए है, या है, चलो सब तनका तनका भर आराम कर लीन जा अपने कोठरी में, यहाँ वल्ले वल्ली काए। वैसे बुढ़ऊ तो हइये नाई है, कहूँ गए है बहिरे, और बूढ़ा गई है गाँव मोहल्ला में यहाँ टहरे घूमे, तो तनिक भर हमहू सब चलो वलर जावा जाए। जाओ बड़की जीजी, तुम जवन मेर कहत हियो, दिन में सोए सोए के बीमारी के घर बटुआ रखा है, सब कहत है कि दिन में सोओ तो बीमार हो जात है मनई, का करे जाई वलर के सोवे, तनिका कुछ गौनई उनई गौती बजौती हो तो मन मनसावन हो जात, सोवे कहिया तो पूरी जिंदगी परा है। हमें तो लागत है बड़की जीजी कि एकर झिनकी के मन है आज गौनई बजनई मइहाँ, यही से आज वलरे वलरे नाई, एकर मन नाई कहत है कि तनका जाई वलरी बैठी। हाँ, हाँ, बड़की जीजी, आज हमार सोवे के मन नाई है। तनिका भर कौनो गौनई सुनौती हुई, आज हमार गौनई में जीव लाग है। अरे सुखे भैया के बेटवा भा है, तनिका कौनो बढ़िया गौनई सुनाई देते हो, लहका हुआ, झाका हुआ। हाँ? जाओ भतार काटो, काऊ कही तुम्हें सबका, इनाई की जाई वल्ली बैठी, आज गौनियासी हैं ये सब है, नहीं तो, चली हमहू वल्ली बैठी, तो तनी भर पीसे बचा रहा, तो चली हम इन्हें गौनई सुनाई। काऊ सोचत हो बड़की जीजी, सुनाओ ई। ठीक है बहनी, सुनाई दीत है। चांद तारों से सुंदर हमारो ललना, हाँ, चांद तारों से सुंदर हमारो ललना, हाँ, चांद तारों से सुंदर हमारो ललना, नाम रोशन करेगा हमारो ललना, हाँ, नाम रोशन करेगा हमारो ललना। चांद तारों से सुंदर हमारो ललना, हाँ, चांद तारों से सुंदर हमारो ललना। अपने दादी के अंगना खेले ललना, हाँ, अपने दादी के अंगना खेले ललना, हाँ, अपने दादी के अंगना खेले ललना। ननद चुटकी बजा के खेलावे ललना, हाँ, ननद चुटकी बजा के खेलावे ललना। चांद तारों से सुंदर हमारो ललना, हाँ, चांद तारों से सुंदर हमारो ललना। बहुत सुंदर गौनई सुनायो बड़की जीजी, सुखे भैया के बेटवा के भय खुशी मइहाँ, बहुत सुंदर लाग हमें गौनैया। हाँ, हाँ, बड़की जीजी, एकदम से मन खुश होई गए, मन। चलो बहिनी, अब हम चली तो तनका भर वल्ले जाबे, बाद में पीसब उसब। और तुम सबका वल्ले को तो वल्लो, नहीं तो बैठी रहो ऐसे, मन मनसावन करो। चलो, चलो बड़की जीजी, हम सब वल्ले जाइत है तनका भर। अरे बुढ़ऊ, हमरे कहाँ रहि गए बहिनी? आवत आवत साँझ होइ गवा, अब अबहीं वह आए नाई, कहे ना कि 5 बजे आइ जाबे। कहाँ रहि गए दादा वह आज? अरे ये हमार बहिनी, जिउ हमार लुहुर लुहुर होत है, का जनी कहाँ रहि गए बुढ़ऊ हमरे, तनिको हमार जियरा नाई लागत बा, पता नहीं काहे मनई आज परेशान है। बहिनी, राह लखत लखत हमार आँख पिराए लाग, लेकिन का जनी कहाँ बुढ़ऊ हमरे आज रहि गए। हेलो, के बोलत बाय? अरे तू अगोरे भैया के घर से बोलत हयू? हाँ, हाँ भैया, हम उनका मेहरारू बोलित है। तो एक ठो बहुत दुखद समाचार है कि अगोरे भैया का एक्सीडेंट होइ गवा है और वह एक्सीडेंट में ना, वो यह दुनिया में नाय रह गए, यह दुनिया छोड़ के चला गए। अरे ये हमार पपई, ये मेर नाय होइ सकत हमरे साथे, ये का होइ गवा भगवान? अरे अम्मा, ई तुहे का होइ गवा? काहे रोवत हयू? अरे ये हमार बहिनी, हम बर्बाद होइ गन, हमार सब लुट गवा, दुनिया उजड़ गवा बहिनी। ये हमार बहिनी, तहार बुढ़ऊ। अरे का होइ गवा अम्मा, बुढ़ऊ कहिया आए? का भवा? अरे ये हमार बहिनी, तहार बुढ़ऊ ये दुनिया में नाय रह गए, हमें सबका छोड़ के चला गए बहिनी। तोरे बुढ़ऊ का एक्सीडेंट होइ गवा। अरे ये हमार अम्मा, ये कैसे होइ गवा पप्पा का? ये हमार बहिनी, सब बर्बाद होइ गवा। अरे ये हमार बुढ़ऊ, तहार बहुत याद आवत है हमें। 13 दिन तुम्हें गए भवा, जान परत है कि जैसे 13 साल होइ गवा हुआ तुम्हें गए। एक एक मिनट हमार पहाड़ होइ गवा बुढ़ऊ, काहे तू हमरे साथे हमें गद्दारी कियो, हम अकेले छोड़ के चला गयो। अच्छा, तो यही घरे आए के बुलका चुआवत ही बुढ़ंचा। ना दिया से ना बुढ़ंचा कहिया हम सब हेर हेर के परेशान भए हैं। और इनके देखो खट चढ़ी बैठी हैं। आउ नहीं तो का बड़की जिज्जी, मारे हैं एकदम से जीव उबियाए दिहा हैं ये रुआई रुआई का। इनका कुछ ना कुछ उपाय तो करहिन का परे बड़की जिज्जी, जीव उबियाए गवा है एकदम से। अरे उ जीव तो उबियावे करे बहिनी, खाली खट चढ़ के बैठ के खाती हैं, और भुलुर भुलुर रोवत ही दिन भर। अरे जेका जाए रहा जे चला गवा, अब का जानी का बैठ के रुआवा करती दिन भर, रोए से इनके लौट आई है बुढ़ऊ। अरे हे बूढ़ा। का हुआ दुलहिन? अरे बुढ़ंचा, जो रोए का तनी भर शांत भवा हुआ मना, तो चलो तनका भर घर में कुछ काम धाम है कई लियाओ, आ तनका मन तहरो बहल जावा करे, करी, चौका बर्तन तो तू करे लायक हइये हयू। हाँ? तो बूढ़ा काल से हमरे देवरान जेठान के काम में हाथ बटावा किहो, है नहीं तो। अरे झिनकी, काल से काहे, आजे से शुरू कइ दिया, शुभ काम में देर क्या से? तो ऐसे उठा बूढ़ा, खटिया के करना तूरो बैठ के, चलो बर्तन ढेर के बटोरा है, भिन भिन माछी करते हैं, चलो माज डारो है। चलो ठीक है दुलहिन, मांजे दीत बा। तो बूढ़ा हाली से अपना बर्तन माज डारो और घर में टहले, वह तुम्हें करे खाए। अरे बूढ़ा हाली से बर्तन माज लो भाई, तुम्हें सैता खाए, नीक के बहार के डेउढ़ी वसारा सब सैत डारो। ठीक है दुलहिन। तो हाली हाली हाथ चलाओ बूढ़ा, संझा हुए से पहले कुल काम निपटा दिए खाए। ठीक है दुलहिन। इनका बुढ़ंचा का हथवा नाई चलत है, बर्तन माजे के कहा जान पता इसे पाता सुहरावत हुआ आए। का हो बूढ़ा, हथवा मेहंदी लगाए है का? का करत तू बैठे बैठे? अबही बर्तन मांज नाई भई है, हाँ नहीं तो। मांजित तो है दुलहिन। हाँ तो हाली से मांज लिया, यहाँ से कपड़ा लेके आना है, यहाँ धोए डारो। और हाँ, नीक से बुरुस मार मार के कपड़ा साफ किया, इनको दाग धब्बा ना लागे है, हाँ नहीं तो लुसुर लुसुर करते है। जल्दी से सब काम निपटाओ। खाए होते तो एक थरिया खाना गबर गबर हाली से खाए होते हैं, और काम करे के दाई मैया इसे कमवे नहीं सपर तो लुसुर लुसुर करते हैं। अरे ये हमार भगवान, ये कवन दशा हमार बनाए दिहो। जब तक हमार बुढ़वा जियत रहा, तब तक सब जनी आगे पीछे लाग रहत रहिन, आछो आछो करत रहिन। जैसे हमार बुढ़वा अखिया मूंदिस, तैसे हमार दुर्दशा होइगा, दुर्दशा। ये हमार भगवान, हमार कतना बुरा कई दिहो। एकरे तीन ठू पतुआ हुआ, तीन ठू बेटवा हुआ, तेका ई दुर्दशा भगवान। ये साद औलाद केहू के ना दिहो, बिना आद औलाद के रहे, लेकिन यह मेर केहू के औलाद ना पैदा हुआ जैसे हमरे है। अरे बहिनी, हमार बुढ़वा हर महीना 30,000 पेंशन पावत रहा, वही के लालच में सब अतना सेवा करत रहिन। और जैसे हमार बुढ़वा मर गए बहिनी, जैसे धना खत्म भवा, तैसे हमार दुर्गतियो चालू होई गवा। अरे बहिनी, सब झूठ है, आद औलाद ताई मरत है। यहाँ एक सब कहत है कि एक ठो हमरे औलाद हो जाई है तो हमें बुढ़ापे का सहारा बनी है। अरे बहिनी, केहू केहू के नाई होत है, दुनिया स्वार्थी है, वैसे ये आदो औलाद स्वार्थी होत है। अरे बहिनी, अबही हाथ गोड़ सही सलामत है, चलत है, तो माज सैतित है, और जहिया खटिया पर जाबे हम, तहिया कुल मिली हमें खाना न दे हैं, अब मार के बहाए दे हैं बहिनी। अरे ये हमार बहिनी। अरे राम हो। अरे हे बड़की जिज्जी, देखा तू बुढ़िया का, कैसे नौटंकी बनाई के वाला री बाटे, हाँ नहीं तो जीव लुकवावत ही कामे के ताई। हाँ, हाँ बहिनी, देखित है, बीमारी के बहाना बनाई के वाला री हईन। रुक जाओ, बहन के बताइत है हम। हे बुढ़ंचा हे। अरे का हुआ दुलहिन, का होई गवा? भवा कुछ नाहीं है, लेकिन होई जाए। ई बताई दियो, ई कुल काम धाम छोड़ के तू वाला री हयू, कमावा के करे? अबही कुछ काम धाम नाहीं भवा है, सारा बर्तन वैसे परा है। जब माजन सहिते नाहीं हयू, तो खाना पानी कहाँ से बने? अरे बड़की जिज्जी, रोज कौनो न कौनो बहाना बनाए रहत हैं, कौनो न कौनो उपाय तो इनके साथे करहिन का परे, ऐसे नौटंकी फैलाए रहत हैं। अरे यही में न कहो दुलहिनिया, आज हमार तबीयत नाहीं ठीक बाय, जाओ तीनों जनी मिलके काम धाम कइ लियो बहिनी। शायद देखी तो तहार रोज तबीयत नाहीं ठीक रहत है, रोजे तू बीमार रहती है। अब बताई के तहार, आज हम तबीयत तहार ठीक है कइ दिया बाय। ले बूढ़ा ले लियो, आज तुहे हम सोझवाए दीत है, आज तहार तबीयत ठीक है होई जाए। आ लियो बूढ़ा, हम उस ले लियो। अरे ये हमार बहिनी का दोनों जनी मिलकर हमें मार डरबाओ, छोड़ दियो दुलहिनिया, छोड़ दियो हमें। ले बूढ़ा, एक आध मुक्का हमहू से ले लियो, काहे हमार मनोकामना ना पूरा हुआ, हमहू तुहे दे दे दो चार मुक्का। अरे छोड़ दियो बहिनी, छोड़ दियो, हमें का तीनों जनी मिलकर मार डरबाओ, छोड़ दियो दादा। आओ नौटंकी करो बुढ़ंचा, आज तुहे तीनों जनी मिलकर मारिन डारब हम, बहुत नौटंकी तू करत है यू। अरे ये का हुआ था, ये का करती तू तीनों जनी? अरे हमार बेटवा, हमें बचाए लो इनसे, तीनों जन से, मारे डारत है भैया, नहीं हमार कूट डारी नहीं सब है। अरे अम्मा, तहार अतनी बड़ी दुर्गति, ये तीनों जनी तुहे मिलकर मारती हैं इन। अरे हमार भैया, जब से तू सब ऐसे बहिरे गयो कमाए, तब से तीनों मिली हमारे ऊपर बहुत जुलुम करत ही भैया, बहुत कूटत ही, मारत ही हमें। अरे हमार भैया, आज हम बीमार रहन, तबीयत नाहीं ठीक रहा, घर के टहल नाहीं के पाए, यही से कुल मिली मिलकर हमें बहुत मारिन भैया। अरे तहार सबका इतनी बड़ी हिम्मत होई गए कि तू तीनों जने हमरे महतारी के ऊपर इतना बड़ा जुलुम किहो, इतना बड़ा अत्याचार तू सब कइ डारू दादा। अब बहुत होई गा तहार सबका, अब पानी सर से ऊपर चला गवा। अब भैया इन्हें तीनों जन का सबक सिखाइन का पड़े, जानो कि नाहीं, ये सब बहुत अत्याचारी हईन। अरे जब हम सब हुआं से फोनवा करत रहन, तब अम्मा के हमरे फोनवा नाहीं दियत रहू, कहत रहू सोवत हईन, अबहीं तेल बुकवा लगाए का आयन है, कहूँ घूमे टहरे गए हईन, कब्बो कहत रहू कि है सेवा करत रहू तू सब है अम्मा के हमरे, आय, यही नाते फोनवा नाहीं दियत रहू कि असनवा कहूँ हमसे सबसे कुल बताई दे बतिया। खबरदार मोटकनो, जो तू एको शब्द बोलिउ, पकड़ जबनिया तहार खींच लेबै। तू यही मेर कइ डारिउ हमरे माई के साथे। देखो कैसे हकलाए हकलाए बोलत हिया मोटका। अब तहार तीनों जन का हमरे घर में कौनो जगह नाई है। चुपाई मार के निखरिन जाओ यहीं से, बताए दीत है, कल्याण महिया निखरि जाओ। मेहरारू बहुत मिलिहैं, और तोहे सबके अस मेहरारू के जरूरत ही नाई है, और महतारी हमार कभो ना मिलिहैं, जानिउ कि नाही, निखर जाओ तू सब ये घर से। हाँ, और नाई तो का, मेहरारू बहुत मिल जइहैं, लेकिन महतारी के कोखे में एक बार जन्म होत है, महतारी ना मिलिहैं, यही जन्म में है वही साथे। तू सब चुपाई मार के यहीं से चली जाओ। गलती होइ गई चिंकिया बप्पा, हमसे सबसे माफ कर दिया एक चक्कर। हाँ, हमें सबको माफ कर दिया, अब यही मेर गलती कभो ना करब। बहुत भारी गलती होइ गई, ओका पछतावा है, हमें सबका माफ कर दियो। नहीं तो चुपाई मार के हमरे आँखी से ओट हो जाओ तू सब है, न तो फिर ठीक ना खाए, उठाइब लाठी अब काट डारा तीनों जन का। चुपचाप ना जाबो ना तो हथवा गोड़ा तोड़ देबै, तू सबे कौनो लायक ना रह जाबो, मांगियो खाए ना पाइबो। अब निखर जाओ यहीं से, तहार सबके कौनो जरूरत ना है हमरे घर में। अम्मा, हम्मा सबका नाई पता रहा कि हमार सबका मेहररुआ तोहरे साथे यही मेर करत हैं, तहार इतना दुर्गति है। हाँ अम्मा, जो हम सब जाने रही कि तोहरे साथे यही मेर होए, तो हम सब तुहे छोड़ के जाबे ना करित। का करित परदेस जाए के, यही खेती बाड़ी करित तो तोहरे साथे रहित। कौनो बात नहीं भैया, अब लौटि आयो ना तो सब ठीक होइ गवा। हमार भैया बहुत